ए भैया, हना ला आटा। अरे बा कुकुर के पिलवा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अरे, अरे, तो बड़ा पिरात है। अरे साले नहीं के, अरे कवन चौकत है रे? का भरे? अरे साले पिछवा पता ना कौन चौक दिस हमरे। अरे तो ऐंठत बा, अरे ऐंठत बा, अरे। कहा तब तो छोड़े के मन ना का था, ना ला बोरियो खरौचा, जाए के पाती बाहर के लेके आवा। अरे आप पागल हो, पूरा घर में फर्श डलवा दी, नहीं तो का होए माटी? माटी हम ना कहते, पाती कहते, जा बाहर के लावा। अरे तो अपने तो बोकड़ियो ना जी आई है कि पाती लाए के दई दी चबाए। बोकड़ी बिना ना, तापे बिना हम कहत ही, जौन एकर सुलगत बा, बैठा बाटे जौन। ई जौन तब तो सुलगत बा, एक बारे बिना पाती, जा बगिया से बाहर के लेके आवा। अच्छा, तू कहत है तनी के दई दे तू, निखोन्ना उखोन्ना बनाए हो, खाए ले जाई। अबे मटर छीले के बाद जाते, छीलब तो बनाउब तो देब। बे तेरी की का बताई। सुनात ना बा का तोका? अबे टाइम लागे जाए में। का खाए में? खाए में टाइम ना लागे हमका। खाए के ना कहते, जाए के कहत ही हम। का हो राम मूरत भाई, ई का करता हो? लकड़ी फारत ही। अरे यार भैया, ठंडी में केहू जीव ना मारे के चाही। अबे सारे बहिर बलाए, लकड़ी फारत ही। अच्छा यार, सुने ना, का होए होई लकड़िया? अरे यार, नए साल के प्रोग्राम बा। हाँ भैया, जानता है, जब से दवाई कराए भाई, अबहीं आराम है एकदम। अबे साले, हम तोहार हाल चाल ना पूछत हई, कहत हई नए साल के प्रोग्राम बा, पार्टी। ओ, पार्टी करत है तुसे अकेले अकेले यार, हमका पूछतउ नाहीं ना यार। ई तो पाती बहारे जात रहे भा, देख ली ना, के ना, हम तो यार अकेले रह जाई। हाँ, तो तोहका अगर पार्टी में रहे का है ना, तो ऊपरी और भाटा के व्यवस्था कइला भाई, तबे रह पउब्या। ठीक है भा, जाते ही गाँव में हेरब, कतो मिलिन जाए का। अरे साले, अपने घरे से लाए होबे का गाँव में हेरबे? भौजी, का हो भौजी? का बाटे? अरे तनिक बहरवा आवा। रुक जावा तनी। का बा भैया, के सुपरी उपरी ढोत बाटे, तोरे मालकिन कहाँ गईन? अरे भौजी, आज नए साल के पार्टी है, कुछ उपरी दे द्या, भाटा दे द्या, टमाटर, लहसुन वहसुन जो रखे हो दे द्या सब चीज। देखा, बैगन और टमाटर तो ना देबू, काहे से बहुत महंग बा। उपरी के बात बा तो उपरी चला ले आवा। और कुछ ना, तेले ओल हो दे द्या। अरे बाटी चोखा में कहाँ तेल लागत है? अरे चोखवा में पड़त नहीं। हाँ तो अपन जाया दुकान से खरीद ल्या, उपरी चला लाई लावा। चला ठीक है। ए, लकड़िया कहाँ लेत बाटे? उपरिये तो देत ही हम। अरे भौजी, हमके एक आध ठिलाई ली। नहीं। चल। और देबे, दुइयर तो दिहू। अरे, इतनी कम दिन, तीन चार ठे उपरी दी नहीं। अरे, दो तीन ठे और दे दे भौजी। हेमन में नहात लाग, वैसे ना पात के रखे ही। चला, अब जैसे हमरे इनके यहाँ सब चीज लेई है। उपरिये, उपरिये देम तो हाथ जीव निकल जाता है। काती भौजी, हे, ये मोटकी लकड़ी एक दे दे तू। अब ये एक लकड़ी तोरे लहाए दे भैया, जा ले, इतना मेहनत से हम खरीद खरीद लकड़ी रखे ही, तो अब लकड़ी मांगा है। तोरे समझ में ना आवत है। रुक जा, तोका हम बताई थे, उपरी मांगे न, उपरी दिन लकड़ी लेके भाग गए, तोका हम पार्टी टाटी करा देता है, रुक जा। अस न जाने न नदियो न जाने। हाँ ना, ले चटकीला भौजी के कान क्या उपरी मांगे चला गए, उपरी दूर दी, ओकर बाद लकड़िया ये चुरा के लेके भाग लीन, हमका रपट ली। अरे त तुहू जौन आटे उल्टा सीधा काम करबे त का होए, बता, बता। जब उपरी दे रही तो का संतोष कर ले एक रात, का उनका लकड़िया लेके भागे लागे तू? अरे हमके एक आध दो लकड़िया रहे, ज्यादा देर अचिए चले ना, ठंडियो खूब पड़ती है। अचिए चलबे करे जानता, जितना उनका लकड़ी जले ना तो उतना वे हरहराई यो जान ले। कहो, अच्छा, हमका ई बतावा। का? भाटो वाटो के व्यवस्था क्या ही ना है, तू बे झाड़ू मारता है। अरे बे, सब जुगाड़ होइ गया रहन, बहिरा आए रहन, ओका भेजे ही ले आओ बिना। चला, ठीक है। हाँ। ए भैया, हना ला आटा। अरे बा कुकुर के पिलवा। तबे ही का लेके आए रहे? अरे यार भैया, तुहन तो मंगाए रहा है। अरे साले, नहीं क्या हम तोसी उपरी और भाटा मंगाए रहे हैं। अरे यार भाई, जवन सुनाए उहे तो लाऊ यार, हमका ये सुनाबा ही भवा। नहीं, और मंगाइ ले, बहिरा से और मंगाइ ले। अपना तो लउबू ना, अपना तो खरौचा ले डुगुर डुगुर करे हा। अरे बे, हम का जानत रहे, जौन आटे, जौन पिलवा और आटा लइके अइहे पहरा के। अरे भा, बहुत मेहनत करे भा, कुकुरिया दौड़ा ले रही से। अरे वैसे हम जानत है तू बहुत मेहनती हइयो आ। ससुर के नाती जैसे अकल आए वैसे लग जाए दया, नहीं तो मारब कनवा के पर्दो खुल जाए तोरे। अरे यार भैया, मैं बिगड़त का बा यार? बिगड़त का होई? ई का होई, ये बताओ। अरे एका बिछा लीन जाए यार, एका रख दीन जाए रखवार पर। भाई जवन हिसाब मारब ना बहरू सही हो जाए बा, तो कहीं बिना तोके ना बुलाए रहे पार्टी में, ये नहीं तोके नेवता दे होइए। अरे बे का करी, जौन लकड़िए फारत रहे उतने माई के, तो हम कह दे नए साल के प्रोग्राम है, तो गले पड़ गए हमरे, हम कहे तू आया जाइए सामान लेता बा। तो लकड़िया नहीं फारे दे होता, तू का होता सब होता। यार का तुसे यार सलाह कइ लेता, हमहू के शामिल करे ना, पार्टी वार्टी ना होई दे। ए भैया जा तू एकर रख के आवा यार। अच्छा ठीक है। चला एकर लहवावा। यही लहवा साफ तो कइ दी नहीं। हम जाए लेता है भटवा उटवा। जल्दी लौटे। कहो, केमा रखा जाए निकोल निकोल। ला ना पाया है। अरे भैया। हाँ। कहत ही भाई, दुई भाटा मिला बा, एक ही किरान है, एक ही छोट के है, एक ही प्याज बेड़वा गिरी रही। का बताई हम तोका, बहुत सारे का है, हम ला ली नहीं सब। अच्छा, कहाँ पाया भाई इतना बड़ा बड़ा? वही रस्तों में गिरा ना, अच्छा रे, अच्छा पूछा था, खरीद के लाए आई। एक काम कर बहिरा, जा टाठी लेके आ। अच्छा। भैया देखा, इतनी बड़ी बहुत ही है कि और बढ़वा लाई। अरे साले नहीं के बहिरंठा नहीं के तो हम नए साल के पार्टी का होती है, मारो ता पूरा साल साले बेकार कर देबे तू। तोसी साले नहीं के टाठी मंगाए रे, लहसुन निकोलते ओकर रखा बिना। अरे तो यार भैया तेज बोला करा यार, हम गलती ना करी, होई जात का करी भाई। तुही में तोहरन सब काम अटई। अरे यार, हमार कौन काम आ, बतावा, बतावा। का करे एका भेजत सामान लावे का? एका ऐसा काम दे जौन की यहीं रख करे। चलो, हम इनका ठीक काम है। देते, तू जिन दे। ए, ई बरत ना है, एका बार दे, हम टाठी लेके आवत है। जवन जवन काम दे जात है न से। No, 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 no. बगल हुआ। अबे साले, पहिले एक ना कह दे होता है। अरे यार भैया, बाहर कहता हूँ। अरे साले नहीं के, कबे भगत हुआ? ई सालो बतावा, जौन इनका काम तक चला गया, सब हम झेली। अब का बताई भगवान, ना तो ये पार्टी करत है नए साल के। तू तो बोले जिन बता दे, नहीं ये डंडो तोरे मुँह में डाल के सारे नहीं के भाई पला। अरे ले टठिया। का टठिया का करब? देखा था सब सार जोर तो यार बाहर दे। अरे। अरे यार भैया, तू ही तो कह रहे यार। हम बारह कह रहे, अगिया बरत ना रही, बारह क्या साले बहिर? दा तेरी की। इनका भगाई दब, हम इनके साथ ना रहब, ये बता दे। अरे, अरे भाई, क्या रुका रहा, हम बना देता ही भाई। का बना देबे तू, बता, बता, जब से आया साले लेके नाशे करता है तू। ये काम ढंग के ना करबे। तू तो नेउत देबू सबका। अरे तो का करी बतावा ता, अब गाँव ये छूटत रहना है, गेन तो कह दे तो का हो गवा? अरे तो नहो का, ओ नेउत ले तू, जौन अंधा हो नहो का, जेका देखात नहीं। ए, मैं आग रही भाई। अब नहीं कि आग, आओ, का बारे रहे? आग बारे रहे तो आगिन तो रहे, हाँ? ये इनका का? मुँह खगाए तो बस तू। ए बे बहिरा, भाग ये, कहा नहीं तो ना भाग, भाग। उठ जल्दी, उठ, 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 उठ। हाँ, जब से आया जो रहता है, सब नाशे करत क्या मासे। यार। अरे हम दांत में गला खराब हो गया यार, तोके चिल्लात चिल्लात। हाँ, जा यहाँ भागा। इतने तेज हम ना बोल पाए जितना तुम्हारा बीपी हाई करता है। हाँ, अंगुरी देखावत क्या भाई लगता तू? हमका लागत है यार, अब की साल बेकारे जाए। जब शुरू शुरू में लड़ाई झगड़ा होइ गवा तो का करे ने हो तू, ऐसा आदमी का करे ने हो तू? चुपचाप तू लहसुन निकोला, प्याज काटा, हम तब तक आग बारत है। हाँ, बारह। अब भाई सब पहुँच जाइए तो कहिए कुछ भावे ना, ना। जब 50 रुपया देहे ना, तो उन्हों 50 गारी देंगे। और बोलाए ले होते, तो अंधा बोलाए ले होते, गूंगा बोलाए ले होते, का करे हमका बोलाया? वो सब तो आप बनाई दे होते ना बेटा। हे देवता, गलती होइ गई, कहा तोरे गोड़े गिर जाई भैया। नहीं, गोड़े गिर तो हम भाग मारे जाते। हाँ, कलकला जिन, जौन काम है काम करा। इतना मस्त बारे रहे, मारे बुतवाए दे। अरे तो हम जानबूझ के थोड़ी कहे, तू ही तो कहा कि ओका आग बारा। का मारे हैं इसे, अब इनका समझ में आ जाए। Oh no! अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। तू ये लहसुन निकलबे का और कोनो काम करबे? अरे यार भैया, एक काम तो करते ही, अब 10 हाथ गोड़ तो ना कैले, बताओ ता, जो ना फटाफट काम कैले सब। अरे 10 हाथ गोड़ न करबे, उहे लकड़िया पकड़ा दे हमका। एमा मिलाए दी, अकेले सुलगत, अकेले बरत ना आया। हाँ तो उठ के लाई ले, देखत ना लहसुन निकोलते, अब ये देर होइ जाए, तब हम इनका चार बात सुनउबे। तो आवा तू बाहर, हम निकोल लेते, आवा। मैंने के खिले बैठा है। अच्छा रुका, पकड़ावा तही, आ बाटा बड़ा। अरे राम! का हो? तोका हम कोनो मेहरारू देखात है का, जो चुटकी काटत है, कमर में मारत है? कहाँ हम मारत है, कहाँ चुटकी काटत है? अब बोला झूठ, बोला झूठ बतावत है। झूठे का, झूठे का हम कहना, ओकरा बताते महाराज ना ठीक होए ना भाई। नहीं, हमरे तोरे सिवा और के बा हियाँ तीसरा बतावा? तीसरा बताओ, हम थोड़े, हम तो फूकत है, हम बारत है यार। हम फूकत है। एक काम कर, जाके अपन लकड़ी लोकड़ा लाई ले, हम बारत है, जा, ठीक है? बता, बता। इतना तेज उछाल है कि ना करिया ही हमरे। हाँ, बारह। बारह कई के। काम ना करे, कई बस, वो बैठे काम कई बस करे के। हाँ, मार तो ठेल के बहा देता है। का बात रे? अरे, काहे मारे हैं? अरे, हमरे चौके हैं। का हम तोहरे चौके बताओ तो, हम तो आग पकड़ावत ही। साले, ये चक्कू चौकू, हमें मारो तो कभी। अरे, चक्कू नहीं, पक्कू चौके बतावत है जो ना। तो के है तुम चौके बतावा? अरे, अब देखा, जो ना बदला लेता गुरु जो ना। हम बदले लेते हैं, हम बदले लेते ही। नहीं। बदला तू ले आ, जान थोड़ा। अरे तो ये बिना हमका लकड़ी भेज के जा, तू ले आवा, अब लकड़ी जैसे नहीं रहा, उसे तू चौक जा। हम ना चौके यार, ऐसे बात करता फालतू। के चौकिस, के चौकिस बतावा? करे करो का उचारते ही मारता है। आई! आई! आई तो बड़ा पिरात है। अरे साले नहीं के, अरे कवन चौकत है रे? का भरे? अरे साले पीछे करता ना, कौन चौक दी हमरे? अरे चले, हमको छोड़ दे, ये भागे हम। अरे चले, छोड़ दे, हमका का पकड़ ले, हम छोड़ पकड़ ले। अरे, अरे भैया बचा। अरे यार भैया, ये पता ना का होता है, जानता क्यों जैसे चुटकी काटत है, क्यों चौकत है, क्यों मारत है यहाँ। का बात करता है? हाँ यार भैया। अरे यार, उ तो बहिरा जौन आटे जात रहन है सड़की के, हम सुने कहत रहन है, आज इनका जौन जौन नाच नचाउब जौन आटे दोनों जने का, हमका पार्टी में ना रखेन, वही में ऐसे करत चला गवा। एके मतलब ही बहिरा खा था का है? हाँ, वही खड़े हमका लागत है। रहन कच्चो है। हमका लागत ओका पार्टी में ना रखा गवा, ओका तांत्रिक विद्या उद्या उबो करत, उहे हमका लागत है, उल्टा सीधा काम करता है। तब तो साले तोका हम पहले बतावत रहे ना, वो दिन कहत रहो, मैंने कुछ नहीं। अरे तो यार, अब का करी, बताओ, बताओ, एक बार गलती हो गई, बार बार ना कहा, ठीक है? बहुत तावत खिसिया रहन दो जने, कहा था इनका दो जने का नाच नचाओ पक्का। ए भाई, ए, तू एक लखे रहता, हम दो जने जान थोड़ा देख के होते हो कहाँ। अरे हाँ, भाई। जा लखे ही हमका। चल। चल, नहीं चौकत रहे। करे हियाँ का कर दे बाबू, करे का करन सुधा है? हाँ बाबू, गेहूं सींचे के तो कह रहे हैं, चलता है भाई सींचित है। अई का बटे होता है? पार्टी है, नए साल के पार्टी चोखा के। बस ये नए साल के पार्टी करे, पी ले राती की, आया पड़ोसी से लड़ा है, लड़ा गरिया, फिर जाके माड़ा बंद कर ले हा। लड़े के हमका पड़े, ठीक है? लड़ंकी है तो लड़बू है ये। तो हम लड़ंकी नजर ते भी मारो ना, सही हो जाबे तू। आहा तो है ये का? आहा तो है ये का? चला ठीक है, बाबू से बताई देबे, तोका सही होबे फिर तू। बाबू से ना बताओ, तोरो ताई दुई बाटी लेहे होबे। चला ठीक है, लेकिन पी के ना आया। ठीक है। अरे ए बहिनी भैया, का बा लुकवावा कहाँ हो? हम गावत ओत ना न भाई। अरे यार भैया, कहते का लुकवावत है टलिया में? अरे वो पेट फूला है। ओहो बहिरू भैया, अच्छा ही बताओ, काहे नाराज हो गया यार? का कहता हूँ? अरे काहे रिसियाई गया? जौन हमरा से पिछुआड़वा चक्कुआ भोंकत रहा, तुहिन करत रहा ना ई सब? हमहिन काट रहे भाई, हमहिन काट रहे हैं। हमका दूसरा पार्टी में ना बैठा जाना, जा, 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 पार्टी कर ले। अरे नहीं भैया, तोरे बिना पार्टी ना हो पाए, कहा तोरे गोड़े गिल्ली। अरे भैया, इस तरह ना करा यार, बतावा, हम सब जो ना तो उठ बैठ नहीं पावत है यार, इस तरह तू चौंक दे यार। अबे देखा भाई, जा, हम जानता, हम जाते हैं, तो पानी में बहाओ। ना, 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 भाई, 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 ए, ठंडी बहुत है भाई, का चाहता है ठंडी में मऊ सब ठंडा हो जाई। तू हमारा गुरु है, का बड़को भाई, हमारा बड़को भाई है तू। भाई। कौन गाय, गाय वो हम ना गया है, एका लग जा नदी में से डुबो। अरे यार भैया, गाय ना कहता, कहता बड़कवा भाई है भाई, इस तरह ना करे भाई, नहीं तो हम सब कहाँ जाब, बता, बता, ठंडी में कट जाब, गोड़े गिरते तोरे। ऐसे करा, छोड़ दे भाई, चला तू पार्टी में अध्यक्ष है। हाँ? तू पार्टी का अध्यक्ष है, चला भैया, कुछ करे ना, बैठ के खाया बस। पक्की बात करे? हाँ। का पक्की है माँ? बात करे का यार? हाँ भैया, तू है अध्यक्ष, चला। ठीक है, अब आइंदा ऐसा गलती करे ना, बहुत बड़ा तांत्रिक विद्या हम जाने थे। अरे नहीं, अब हमका क्या पता होई गे, पता होई गे। का खोई गे? होए ना के भैया, कहा था हमका पता होई गे, अब गलती ना करिए। अब की गलती करबे, अब की ये मूड़ी ऐसा। अरे ना, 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 ऐसे ना टूट जाए, टूटे ना दोबारा। चला। अबे, अबे, कमरिया हमार खराब भई बा। चला भैया। भैया रे नमस्ते, आप सबका नए साल के हार्दिक शुभकामनाएं। भैया आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए होइए चैनल पर चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया ई वीडियो देखे होइए आप सब नए साल के पार्टी पे बना है जोने में हम बहिर रही और ऐसे थोड़ा हमरा साथे गलत करन तो हम इनके साथे गलत करें तो फिर देखा कैसे मजा इनका चखाए यही। अरे तू कल्लू ऐसो हमेशा गलत करत है। हाँ, हाँ, हम गलत करबे करब, ऐसे बतावता है। तो भैया नए साल में आप सबके एकदम मिलजुल के रहिए, जानता है क्यों, क्यों साथे गलत ना करिए, जैसे भी जहाँ रहिए स्वस्थ रहिए, मस्त रहिए, अपने लाइफ को एंजॉय करिए बस। और हाँ। भैया रे ठंडी बहुत पड़ती है, तनिक कपड़ा उपड़ा पहने रह जाए। अच्छा, अच्छा, ना। ठंडी लाग गई, पेट खराबी पकड़ लेना। हाँ, सही है, डॉक्टर को देख परे पैसा। बोलो सबको हैप्पी न्यू ईयर। बोलो बेटा। बोल दो। बोलो उधर कैमरे में। बोलो। नहीं बोलना है? तो भैया रे, वीडियो को एंड करता ही, अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।